का बाबू? हाँ बेटवा। खेतवा ठनक गबे। देखे गे रहा तू? और का, वहीं से तो आवत है। तब देरी जिन करा बेटवा। हैं? बस फट से मूंगफली बोई तू। अरे का बाबू, मूंगफली नाहीं, आलू बोआए। अरे हम कहत है मूंगफली बोआए ने। हमहूँ त कहत है आलू बोआए ने। मूंगफली छोड़ कुछ न बोआए। अरे काहे के इतना जिद्दिया जात तू बाबू? रह रह तोरे पता ना क्या हो जात है। वाह, देखा, जने के लिया आई है जिद्दिया, देख ले, भोगत है। इतने के लिया आई यही से तो लिया आई यही, 1.5-2 लाख रुपया खर्चा करके लिया आई यही। तो अपने गार्जियन खर्चा के है ना? समझे? हमकी कमोशन दिन हरदम रटा करा, जवन कही वही करा करा। अरे बाबू, तुहार न आदत खराब होइ गई बस, हरदम पतोही के पक्ष में रहत तू। यह देखा इनका दुइ जने के बाप बेटवा का, बस बैठ के पकर पकर करे कहि दियो, कबो भिंडी बोए दियो, कबो आलू बोए दियो, कबो मूंगफली बोए दियो। काम कोनो ना, काम ना काज के, दुश्मन अनाज के। दुइनो जने कोनो काम का ना। दिन भर पकर पकर करिए, संझा के 100 ग्राम लगाए के आए के पड़ जइहें। दहिजरू के नाती नहीं ते, निभौरू नहीं ते, करे कोनो काम तो कइ लेओ। ए रे हे। हेरे तोका बुलावत ले। हमका ना बुलावत, तोहका बुलावत, 1.5 लाख रुपये देहे है। हमें थोड़ी हेरे। जवन पतोह लेता आई है खचड़ी की। तोहरे का सुनात ना बा? रुका, दहिजरू नाती हमहीं ना आइत हैं। बाबू, देखता ना आवत का? तोर मेहरारू है त क्या ना देखते? अरे, तोहर पतोहिया है। यही मिला ले। होई गए भिनसार, तोरे बाप बेटवा के कोनो काम तो करे के ना बा, बस पंचायत करे के बाटे। अरे जाते ना पार्लियामेंट में बैठते हो, कुछ कामे धाम करते हो, नेतागिरी करते हो, बस कोनो काम ना धाम। और इनका का बताई, दहिजरू के नाती इन तो और एकदम परेशान कर रखे हैं। ये कुछ सुनो हो, हाँ? का वही मुड़िया चापे जाते हैं? का करी रे? तै काहे ना बोलते? आपसे में लड़ लेओ, बात ना सुनेओ। तोहरे सुना जात बा, और केकर सुना जात बा? अरे सुना जात बा, का हमार सुना जात बा? वहर से तू सुनाओ, यहर से बाबू, बीच में हम पेराते हैं। एक भगोना भात चुरा के रख दे हैं। जाए। अरे कि दलिया में नहीं, लहसुन प्याज डाल के नहीं तड़का मार के लेके आवा। तो मारो नहीं भौरू ना, फूटी फाट जाबो। दाल में तड़का मार देओ। भाजी वाजी बा, दाल वाल बा? नहीं बे। जाए बाजारी से लेके आओ। नहीं भात। 1.5 लाख वाली पतोहिया है ने। जा, चल बे, अब का बैठे हैं, चला। तेरे पैसे वैसे रहे ना हमरे लगे। अरे, हमरे लगे बा 100 रुपये, चला। तोरे लगे बा 100 रुपये? हाँ, चला, तबे खाए के मिले, ना इतना मिले। चला। ए, चला। चल, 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 चल। मूंगफली बोवत है। लोग कहते हैं ऐसा आदमी, लोग कहते हैं ऐसा। अरे भैया राम अवतार, जय राम। जय राम भैया, जय राम भैया। अरे और कुल जाए तेल ले भैया, नमकीन पहले खियावा। बाबू, बाबू तू ही खड़ा रहा, 1.5 लाख दे है ना, हमें जाए दे। यहीं रहा, यहीं खड़ा रहा, हिले जिन, तू हिलबा त पूरी दुनिया हिल जाए बाबू। गाजा बेचते है बाबू, खड़ा रहा। आवा, आवा, नमकीन भात देत है। बाबू, ए बाबू, वहीं चला बैठा, हम आवत है। जा, जा, तू गाड़ी के पीछे पीछे लाग रहा था फालतू में। हाँ, हाँ, आवा, गाड़ी के पीछे पीछे लाग रहा तू। भाई, 1.5 लाख रुपये दे है ना। ले चल, चल, ले चल। चला, चला, मऊ चलता है वहीं। हाँ। ए भैया राम औजार, ले दाया भाई, ले दाया। चला। हाँ। चला। अला भाई, ले क्या नमकीनी है? हम आई वही में ना। हाँ? राम सजीवन, जा नमकीन लेके आवा, जा। हमको राम सजीवन बोलत है? राम सजीवन ना, यही तोर बाप है, बाप। चुप। बाप है सरऊ तू, बाप ना सारे ते पाप है, पाप। सरऊ, जौन 1.5 लाख भैंसिया बान्हे है घरा ने, छिनरिया रोज लात मारत है। ओकर छोड़। अरे नमकीन, नमकीन। हाँ, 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 भाई नमकीन सारा हुर बा, दू बुढ़ाऊ। का सा हुर बा? हाँ? हाँ? खींचा जिन, खींचा जिन भाऊ। देखो। हाँ? ई खड़ा रहा। हाँ। हम पेशाब कइ ले। होई के तोहार, हाँ? होई के? मुँह देख ना ऊपर दिया है क्या? कहीं से बर्दाश्त ना हो तोरा, जिन पिया कर अब। ई रहा। लेकिन राम सजीवन तू मानता ना है, 1.5 लाख का नाते। हाँ। जल्दी मुँह, टाइम ना है, बा, बा। हाँ? ये बुढ़वा देखा। आवत है, आवत है राम सजीवन। तू ही रे, हम बुढ़ऊ के लेके आवत है, ठीक बा? हाँ। कवन जरूरत रही तोका बुढ़ऊ बहराए गया? सजीवन? आवा, आवा, हम तोका खींच ले चल रहे हैं, आवा। उठा। उठा। रहो, तू दारू पिए के बाद तोहे दिन आ रही जा। हाँ? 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 अरे? ए, पर है राजू, तू फिर एक दाएं, तू यहीं रह, यहीं रह, यहीं रह। ओए, उठ बे, उठ। उठ। तो भाई, तोरे साथे पिए के नाहीं मन कहा तू। पी लिए तो पता नाहीं पे उठता है। चला। आइ गए जानेमन, आइ गए। अब भाई तोहरे चार गोड़ होई का बाबू? हैं? चार गोड़ ना दे दो बाबा, आठ गोड़ होई। बाबू? हाँ बेटवा। अपना घर है? हाँ बगला, अपना ही घर है। तोहार 1.5 लाख वाली भैंसिया ना देखात बाबू। हैं? भैंस ना होय पगला, तोर मेहरारू है, तोर मेहरारू। हाँ, तू बताबो का, तबे हम जानब। चला ना दिखा बाबू, ना जिया जाए जाने। पी ले, पी ले, ओ मोर जानी। नचबे हम ऐसे, हमार मुँह बुरिया तोहार टांगम चले। हाँ, पी ले, पी ले, ओ मोरे बाबू। नहीं देखी का हुआ। अरे राम से बाबू, अरे राम हो। यह देखो, आइ गए नदी गायन रस पी के, तोका भगवती उठावे ला जाए ना, सुधरिया ना, रुको, आई था, बताई था। बड़ा जरा वो तो है। वाह, वाह, वाह रे बाबू। कहे तो ना सुधरबी ना। ऐस खड़ा रहा है, भाई, मारबो बड़े। सुधरबी ना। का भाग बतावा, का हुआ है, काम बतावा तो। अब इतना ज्यादा सुधरा है हम बाबू, देखा एकदम शांत। कुछ कहे रहन लइया भी ना। का कहे रहो लिया अभी ने? हाँ बोला। कुछ याद ना आए बा, भाजी कहे रहन लावे का, सुखे भात बनावा। भाजी? हमसे तो दारू पिए गए रहे बाबू, दोषी कह रहे क्या? हम दोनों मिले से कहे रहे। तब तो जीव न बचे बाबू। ना लिया सब्जी, बतावा का करबू अब तू बतावा। बताई का करबे? हाँ, बाबू पूछे का करी, बतावा। अरे, अरे भौजी, अरे तू का करत? बाबू तू हमें पकड़ा, हम एका छोड़ब ना आज। बाबू तू खाली पकड़, पकड़ता राजू। अरे यार, चुप रह बा, तू सबन काहे हल्ला मचाया? का भा बताऊ? बताई का भवा? हाँ। बताई, हट जा नदी गाड़ू, नहीं ते भगवती उठा ले जा, हट जाओ, तोका सहजन माई ले जा, हट जाओ। बाबू, हमें तू पकड़ा। अरे यार भाई, हे देखा, ई बाप बेटवा यार, ककन के थबी ना गरियावत है यार। अरे बड़े आइए दुनो का, ए, कलिया चौराहा मिलल रहना, उ तो कहा थे भाई कि जब तक जियब तब तक। अच्छा, जब तक जियब तब तक, हट जा, जा, हटो ना। ए बाबू, बाबू। No, no, no. हरकत रहे बाबू तो का ना, 1.5 लाख वाली भैंस लिया के हमरे खूंटे बांध दिया। बहुत मारे बाबू, तो का कम मारे।